घामे काम हमर जोर। सबर करा, सबर करा, ही आए। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लें। गाय भैंस अब केहू न चरावे, गाय भैंस अब केहू न चरावे, पिए हो माठा मांग के। दोपहरिया ले, दोपहरिया तक, दोपहरिया तक लइका सोए देखा चादर तान के। दोपहरिया तक लइका सोए देखा चादर तान के। दोपहरिया तक लइका सोए देखा चादर तान के। अभी तलक ले शान चलत बा पूरनियन के नाम से। का हो सुनील, ई का करता है? देखत ना है, काम करते ही। खेले वेले न चलबे का? हुआँ सब लखात है यार। का रखा है खेले में? चला यार, चला, चली यार, हुआँ लखात है सब, बताओ दही ना। हम ना जाब, हम काम करब। काम, बाबू कहे यहाँ काम करे, हम काम करब। का पउबे काम हम करी, सब करे तू का पउबे, त का होइ जे, का उखाड़ लेबे तू कइसे? का उखाड़ लेबे? हाँ, का उखाड़ लेबे? बियाह होई हमार। बियाह? और का, हमरे बाबू कहे हैं, सब काम कर लेबे, हमार बियाह कर देबे, जानता है? लड़कियाँ उड़कियाँ देखे हैं? बहुत देखा। अरे यार, बहुत बढ़िया लड़की देखे हैं हमरे लगे बाबू, जानता है? चलो दिखाओ, चलो दिखाओ, चलो चलो दिखाओ, चलो दिखाओ यार। चलो। रुका, एक कहली तो चली, हैं? रुका, चला। जल्दी जल्दी करा, जल्दी जल्दी करा, चलो। दोपहरिया ले, दोपहरिया ता, दोपहरिया। हर चार दिन के जिंदगी बगले से लगाए चला। जानता है? हाँ। बाबू हमरे बहुत मस्त लड़की देखी है, बहुत मस्त। अच्छा, दिखाओ। रुका, दिखाई? दिखाओ। बाबू, ओ फोटोया दिखाओ तो लड़किया के। अरे बेटवा, फोटो का देखबा तू? तोरे बिना जौन लड़की देखे एकदम सुशील या सुंदर या। अरे बाबू, तो फोटोया दिखावा, हम सबे फोटोया देखे आए नहीं यार। दिखाओ। दिखावा, फोटोया दिखावा। ला बेटवा, कहा था दिखा देता है, ला। का लड़की हेरे हैं यार, एकदम ही तोहरे बरे बनी नहीं है। पूरे 12 गांव मौजा में इस तरह लड़की है ना, एकदम तोहरे बरे है। चुप रहा यार, देखा था जैसे भैंस जेकरे ऊपर बैठ जाए ना, मनई दबाए जइहें। यार, ऐसी ब्याह करब हम बाबू, ऐसी ब्याह करब हम? अरे यार, हम एकदम अच्छी लड़की चाहिए थे यार, ये भैंस हेर दीन हमरे बरे यार, के देखा था। जैसन तू आ, वैसन पउब्या। और का? ला बाबू, हम ऐसी ब्याह हुआ ना करब, जानता है, हम जाते हैं। चला, चला हो, चला, चला यार, पागल आदत, चला। अरे यार बाबू, जौन लड़की देखे हैं यार, हमका बिल्कुल ना पसंद है यार, वो भैंस तो है यार। तो बियाह करे का है? या, काहे ना करे का है? तोका बियाह अब हम कराउब, एकदम सुंदर सुशील लौड़ी के साथे बियाह कराउब। सही बतावा। एकदम सही बतावत ही। सही में? तोका अब हम लड़की दिखाउब और नकारा जिन, ठीक? एकदम मस्त लड़की रहे। चला ठीक। चला ठीक है, चला आज तोका दिखाई संझा की। चला। यार, हाँ, चला, चला, आज तोका दिखाई दी लड़की। सही है, चल। अरे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चले लू कमाल चाल रे। गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे। चला तोहार लेकिन बेइज्जती न कराया, खाइन खाए के दारू रहा था जहाँ जाए। ना करो बे यार, चुप रहा। चला, हाँ। दुखवो में सैया राम गुण गाए चला। दुखवो में सैया राम गुण गाए चला। दुखवो में सैया राम गुण गाए। हे राम गुण गाए। ये लड़किया बुलवावा यार, जल्दी यार, जल्दी देखी यार, जानता, लड़की बुलवावा, लड़की बुलवावा। काका, लड़किया बुलवावा, लौंडवा परेशान है, देखवैया है, बुलावा तनी तो। अच्छा, बुलावा तो है, रुका। शबनम, सुनतिया, पानी वानी लावा। करी घामे घामे काम हमर जोर। सबर करा, सबर करा, ही आए, ही आए। अरे हाँ, अपन न मचाया। काम हमर जोर गइल, चाम ले ले अइता किरमिया गोराए वाला। का करत हन बेटवा ये? अब का बताई, तुहिन पूछ ले ल्या। बेटवा, का करत है? हऊ बिजनेस आय हमार, बहुत बड़ा बिजनेस आय। अच्छा। बहुत बड़ा बिजनेस करीत हम। केतक बिजनेस करत है? बस हमार इतना बड़ा बिजनेस आय ना कि रातों दिना काम रहत है, इतना जान ले। बहुत बिजनेस है, बहुत बड़ा, बहुत पैसा कमाई। केतक बिजनेस बाटे बेटवा? बाबू, इतना जान ले कि हमार बहुत बड़ा बिजनेस है और बहुत पैसा कमाई थे, बस इतना जान ले। केतक बिजनेस है? बाबू, हमार बिजनेस है, बहुत बड़ा बिजनेस है, बस इतना जान ल्या, बहुत। कहीं कितना बिजनेस है, बड़ा बिजनेस है, बड़ा बिजनेस है। नाम गाँव कुछ है ओकर? का करत है? बाबू, तबेला चलाई है। तबेला? तबेला चलाई, तबेला। चोर साले, इतना बड़ा गाँव के जमींदार है, घरे दो दो ठी साइकिल, 1.5 बिस्सा खेत, अपने बिटिया के शादी साले तबेला वाले से करब। निकल, निकल, निकल। भाग साले, आज के बाद दिखाई ना पड़े तबेला तुबेला वाले। चल, चल, भाग, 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 चल, चल। साले बुढ़वा पगलाइ गया है, चल भाग यहाँ से। यार, जौन अनमोल रिश्ता देखावे गए रहन यार, उ ना बुढ़ौना पगलाइ गए रहन यार, जानता है? उ सार मार के बहियाइ दिहिस है। हमका काहे ना बताया? चला, हम तोका एक अच्छा रिश्ता दिखाई थे। चला यार, दिखावा यार। चला, आओ, चला। चल। दादा, ए दादा, उठा। के है बेटवा? दादा, हम चैतू ही। अच्छा, अच्छा, जौन रिश्तवा के बतिया करे। हाँ, हाँ। लड़को लिया का ही, देख हो गया। ये है? हाँ। हाँ, हाँ, हाँ। पढ़े लिखे है? पढ़े लिखे ही, बताए ना यार, पढ़े लिखे ही। हम कहे लिया के चलते, अब फेस टू फेस बात हुई है दोनों जने। बहुत पढ़े ही, जितना तोरे गाँव के पढ़े नहीं है, उतना हम पढ़ डाए। सहूर है, गोड़ ओड़ छुआ जा, छुआ है एक बात। दादा, गोड़ छुए बुढ़वे बउराइ जाथे, नहीं बरे छुई इतना। अब एक जगह छुए रहे। पाए यही खुराकी ही बरे हम छुई तुई इतना, जानता है गोड़। एक जगह गए रहन देखे ना, लड़की देखे गए रहन, गोड़ छुए बुढ़ौना पगलाइ गए। अच्छा। हमके आपन पगलाइ जाए ही बरे ना छुए, जानता है? हाँ। तो लड़कियाँ उड़कियाँ देखाऊ बे? रुका, पानी वानी पी ले, दिखाई। नहीं, लड़कियाँ देखावा पहले। उन्हें बुला देते हैं। लड़की दिखाई देते पहले। पानी वानी न पीबे? नहीं। लड़की देखबे पहले? हाँ, लड़कियाँ दिखाई दे बस। गुलाबो, ए गुलाबो। ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो। या बाटी देख ले। हटा बुढ़ऊ, तू हटा, देखी। अरे रुका है, ऐसे जाके बेइज्जती करा देते हैं। देखा ही दे यार। बैठा रहा, सबर करा, देखा। ये पढ़े लिखे हा, चाप देहा दादा, गिर गए। अरे दादा, वो तनी के लड़कियाँ देखे तो फिसल गए, बाकी बहुत सुंदर ही है। अच्छा, अच्छा। दादा, रिश्ता पक्का कर दे, इनके तरफ से पक्का है, मंजूर है। अरे, का करत है? ट्रक चलाई थे। ट्रक? हाँ, ट्रक चलाई थे। अच्छा, 12 टायरा? नहीं, 20 टायरा। चला ठीक है, लौंडवा हमका पसंद है, ठीक है। ठीक है दादा। चला ठीक है, फिर दादा चलते हैं। हाँ, बस चला जाए। ठीक है। चल। कैसा चला जाए व्यवस्था? अपने बियाह नाचा जात है। अरे। चला, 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 ए, बरात चला, बरात चला। चला। अरे यार, जानता है, 475 लूट ली, नहीं, 25 और लूट ली, 500 रुपया बन गया। सारा तू ही लूट लेबे? अरे यार, खर्चा पानी चल जाए, जानता है। तबेला चलाई थे यार, ट्रक चलाई के बोताई के यार, हमारा बियाह करवावा। एक खातिर का बियाह ना हो, जहाँ जाते। सही है। अरे यार, चला, जानता है, खर्चा पानी चले, चला। दुल्हन लेके आवा यार, हमका बियाह करे के है यार, जल्दी चला। बबुआ, लड़किया चैतू के साथे भाग गए। सर, यह संस्कारी है, यह संस्कारी है, बहुत सुशील है। हाँ सर, यह सुशील औरत क्या है? लड़की भाग गए लेके। टेंशन जिन ला, दूसर देखी जाए। रुका, सारे बताओ नहीं तो। हाय गाइस, वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करना यार। बहुत ज़्यादा मेहनत लगी है वीडियो बनाने में। तो सब्सक्राइब भी बता दे भाई यार इनका। हाँ यार, चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना है। अगर आपने सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब कर लेना है। ऐसी नई नई वीडियो लेके आते रहेंगे आपके लिए। तोहरो ठीक है? बियाह करा दे भैया, ए बहुत परेशान है बियाह करा बिना। चलो ठीक है, जब तक के लिए बाय बाय।